पैसा दे दा, जाते चौराहे। का होए पैसा? का होए? हाँ। आज पैसा क हमका काम नाहीं ना, पैसा काम बाटे। तोहका कवन काम होइ गया? सामान लेक बा। सामान तोहका लेक रहत कि हमका लेक रहत है? हमका पैसा के जरूरत पड़त तोहका? आज तो द्या बहिन, हमका ज्यादा ही काम बा। हाँ, तोहका हमेशा काम ही रहत है, खाली पैसे के काम है। केस हमेशा का पैसा काम रहत है? हमेशा का पैसा क हमका न काम लागे का तोहका लागे? बाजार हाट हम जाते, चौराहे हम जाते ही। बहुत समनवा लाए देता है। परसों हम बाजार करे, बाजार करके आ रहे, अबे कहा था हम बाजार चला जाए, मुँह उठा के जन चला है पैसा मांगे। अबे झोला भर के काल लेके आए, सामान ना लावत ही। अच्छा, ई बतावा। हाँ। ना तोहका कमाए के कह दे, ना धमाए के कह दे, खाली बैठे बैठे कब तक तू कमाई खाबा हमार? कब तक ना खाब, जा पहिले पैसा लेके आओ। हमें लगे पैसा ना है ना। जा लेके आवा। तहार बाप ना कमाए के देहे बाटे, चले जाए हियां से, बता ना, जौन झाड़ू मारब ना तो हम उइठ जाए। हमार बाप ना देते न, कबो कबो हम देइत ना 50-100 रुपया। 50-100 रुपया तक तीर ना मार लेते हैं। बियाह करे से पहिले सोचे के रहा तोहका। अरे नाहीं ना तो दे दे आज, फिर कबो ले लूँ ना। नाहीं, हमरे लगे पैसा नाहीं है। जौन पैसा रखे ओकर काम से रखे, हमका जाए के बा नैहरे, तोहरे ताईं पैसा ना जुहा के रखे है। 50 रुपया दे देतन, 50 रुपया में आज के जमाना में तो लिपस्टिको ना आवत बे। ठीक बा, जाऊ नैहरे, देखित कैसे जात। जाब तो हइये, धमकी जिन दे, हम बता देत ही। देखे हम कैसे जात हूँ नैहरे। हाँ, यहाँ पैसा मांगे मुँह उठाए के, इनका देखा कल उठाऊ। पता ना कहाँ गा, इतना टाइम होइगा, कुछ पता ही नहीं चलत बाटे, कहूँ पी के पड़त नाहीं ना। बताओ, इतना टाइम होइगा, कुछ पता ही नहीं चलत बा उनका। का भौजी? का भैया? का हुआ, मार बरबरात ये हा के का? ये नहीं तार भैया, पता ना कहाँ चला गा, सवेरे से कुछ पता ही नहीं चलत बाटे। पता ना कहूँ पी के पड़त नाहीं ना। बहुत ज्यादा पिए लागेन का? बहुत तेज पिए लागे भैया, तू सबसे ज्यादा आगे निकल। ऐसा मत करो मेरी जान। भाभी, हम कहाँ ज्यादा पिए था, हम तो वह संझा कभो कभार। कहाँ कबो लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पैसा मांगा आई हुआ बा हमका, तार मैडम न दे हुई है। ए भाभी, हमका पहले पता है। पैसा तो मांगे आई, लेकिन हम दूसरे काम से पैसा मांगे आई। नाई पियन के बरे आया भैया, तोरे मेहरारू त पटरी ना खात ना। हाँ, भाभी दे दा 200 रुपया, तो आज भियान दे देबे। ता मेहररुआ कहाँ गए? मेहररुआ खराब बा, मार, अबे मांगे गए रहे तो मार कचर कचर ना दे रही, हमका पैसवे ना दिहिस। जा वही से लइला, मांग ला। ना दिहिस, बहुत कचकचात बिया वही। काहे कचकचात बिया? अरे हम ओके पटरी खाबे ना करत। लेकिन हम लगे 200 रुपया है, कहूँ दई देब, अपने मेहररुआ से बता देबा तो। नाहीं, हम बताउब ना, अब भियान तोके वापस कइ देब 200। लेकिन बताया ना, ना हमका बहुत बोले उ। हाँ ठीक बा भाभी, तू दे। हमसे उनसे कहाँ से बहुत बैठत है। हाँ बैठत तो, लेकिन तू बताऊ ना कि हम तोरे लगे आ रहे पैसा मांगे। नाहीं, हम बताउब ना, तू ना बताया बस। हाँ, हम ईमानदारी से तो भियान वापस कइ देब। ना, हमसे उनसे लड़ाई होइ जाए, फिर हाँ, बोलिए ठीक ना बा। फिर। ठीक बा, लावा द्या। लेकिन बताया ना, देत तो ही। हाँ, ठीक बा। लेकिन जितना देत ना, उससे डेरात ही। नाहीं, डेरा ना तू, कौनो दिक्कत नाहीं ना। बताया ना, ना। हाँ, एका हम पिए खातिर लेतो ना आई। ये 200 रुपया रहबो कि ना, मेरे लौटा दे जरूर। ठीक बा, हम भियान वापस कइ देबे, तू दिक्कत ना ले। केहू से ना कहे, हाँ। हम केहू से ना कहब। हाँ ना, मैं बहुत लड़ी जाई, लड़ा। मजा आई है। भाभी से 200 रुपया मांग ले और दऊ दीही। अब चलता ही बिंदास बढ़िया जौन बाटे, एक ठे 70 वाली लेब और मछरी के फ्राई। हेलो, हाँ सर, हाँ तैयार हैं, आ रहे हैं, तुरंत आ रहे हैं। ठीक है, ठीक है, आ रहे हैं। ठीक। हाँ मम्मी, रुका दू चार दिन, आवत ही ना। अरे ब्लाउजो उलाउजो सब सिल देबै, तू तो ना से टेंशन लग बैठी है। एक हफ्ता बा ना शादी। हाँ तो तू तो और हमार जीव छेक लिया। एक तो आदमी ना जिए देत बा, तू ना जिए देती है। का होए का, जौन रोज होत है उहे आजो होत बाटे। नाही, सब बढ़िया है। कपड़ा धोवे जात रहे हैं, हम सोचे लाओ कपड़ा उपड़ा धोए ली रच्चे, अब आवे के बाटे हइये। उनका ना लियाए का आउब, एका सोचू ना, हम अकेले ना आउब, बताए देत है। अगर वो अइहें ना, तो हम अउबे ना करब तोरे खियाँ, कभऊ ना आउब। हाँ, नैहर त्याग देबै। उनका देखा, हाँ, जब देखा तब दमादे के पूछत ही। तनी और अच्छा पाए होतू ना, तब तो हमका लगता है हवे मुड़तू। हाँ, चला रखत है, हमरे पास टाइम ना, ना बतलाए के ताई। माई जो भी आए रहत ही, घरहू वाले जो भी आए हैं। एक दिन फांसी खोरा लगा लेब ना, होइ जइहें सही सब जने, छुट्टी पाए जइहें, आराम से रहत जइहें टांग फैलाई। अब भौजी पैसा दे दीहीं, दारुइयो लइके चला आए। अब हियाँ एकांत में केहू अउबो ना करे, अब हम पियब। अब बताई थ उनका, आज पैसा ना दिहे ना। आज तो देखा घरे जाए देब हम। आज तो उनके भूत हम उतारब। ओरिजिनल माल है, ओरिजिनल। दबंग है, मेरा साथी है। आज बताउब इनका हम, जौन जौन थबरा मारब के उनहु का जनिहैं। पैसा ना दिहे ना दारू पिए के, उनका आज चाहे कुछ बेचिन डारब हम, मारब उनका। भौजी से पैसा ले ही, अब कल उनका पैसा हम वापस करब, उनका कुछ चाहे बेचिन डारब हम, बेच डारब। चोराइ लेब आज, कुछ ना कुछ गहने गुरिया चोराइ लेब, पैसा ना दे। एरिया को, ओए, पैसा नहीं देती है ना, आज मैं मारूंगा उसको। अरे, अरे, ये धरती उथल पुथल क्यों मचा रही है यार? ए, धरती फाड़ दूंगा मैं। मेरिया को मैं बताऊंगा, बहुत मार मारूंगा आज मैं। जा रहा हूँ घर। का बहिनी, केस बड़े उदास बैठी हऊ? का करी दीदी, का पता नाहीं ना का कहे के ताईं उदास बैठी है। बहिनी, हमका इहे पता बा, पियत खात तोहार आदमी। तो उहे चीज तो मेन समस्या है हमार, पियत खात। ऐसा मत करो मेरी जान। गरियावत रहत है, चार मनई सामने माँ इंसल्ट करत रहत है, हमार कौनो इज्जत नाहीं ना का है घरे में? ऐसा हमरउ आदमी बा करत बहिनी, का करा जाए अपने से? तबे बुढ़वा संन्यास ले ली, चला गा, संन्यासी बन गया बाटे। ई कहिया से? कहिया से? देखू ना, बुढ़िया जब खतम भय, एक दूसरे तीसरे दिन कही, "जब माँ मेहरारू ना घर में, तो हमार का रहि गया बाटे?" हाँ, उ तो देखेन है। हाँ, अब बेटवा नशेड़ी बाटे, ऊपर से ओनहु नदी ग्याड़ू, उनका खुदे सोचे क रहा, हमार बेटवा मान ला नशेड़ी बाटे, पतोह इतना लायक मिली बाटे, वही के सहारे जी, लेकिन उनका कौनो टेंशन ना रहा, हमका छोड़ के ये चला गए अपने बेटवा के सहारे। उ मारत है, गरियावत है, कौनो चीज के सुख नाहीं रहे घरे में, ना पहिने के, ना ओढ़े के, ना खाए के, ना पिए के, कौनो चीज के ना। अगर हम घरे से बहरे काम करे ना जाई ना, एक चवन्नी आँखी ना देखे के मिले। अरे बहिनी, ऐसे हमरउ आदमी हुआ करत हैं। का कहत यह, सही में? हाँ। नहीं। हाँ, बहुत पियत बहिनी, जब पी के आए कुछ पूछब ऊछब ना, मारा ही शुरू कइ दे। हाँ यार, हम गजब मनई मिला बा। पता ना का भगवान लिखे रहन हमरे करम में, ऐसन आदमी दइ देन, इतना पूजा पाठ करत रही, इहे दिन देखे के रहा है। अरे बहिनी, का कहत या, लागत अपने सबके नसीब में ऐसे रहे सब दिन। नसीब नाय, ए तरीका क हमार माई बतावा, इतना बड़ा मंगलसूत्र देहे रही ही, देखे लायक रहा। उस गाँव भरे में केहू माई मंगलसूत्र न देहे होइहैं, जितना अच्छा हमार माई देहे रही। लेकिन नदी ग्याड़ा लइया सोनार के बेच दिहिस, और ऊपर से आके झूठ बोल दिस, कहिस हेराई के मंगलसूत्र है। बहिनी, हमार माई मटर माला देहे रही ही। हाँ। सोने के, इतना बड़ा रहा न, ओका धरे रहे बक्सा में, गए बक्सा मर से निकाल के चोरी से लइके गिरव धई देहे। हे भगवान, कैसे कैसे आदमी मिल गया हैं। गिरव धइ के दारू पी ले, आए पूछा ही लागेन, तो कहत हाँ जौना काम रहा, हम गिरव धई दे रहे, हम कहन पैसवा, कहत हाँ खर्चा होइ गया। कौनो उपाय ना सूझत बाटे, ना त ना एका हम छोड़ के चली जाइत, ई आपन जब तक दारू पी लेत है, अघाई जात, ओकर बाद तबाइत हम। हाँ बहिनी, इहो सही कहत है। एक काम न करा जाए अपने सब। का? चला, तू अपने नैहरे चली जा, महू अपने नैहरे चली जाई। जब खूब पी के अघाई जइहैं, जब सही होइ जइहैं, तब आवा जाए। सही कहत यह तू। अब इहे कराइन के पड़े कि तो दारून रहे कि तो मेहरारून रहे, दुई में से एक के उनका चुने के पड़े। हाँ। ठीक है। या तो मेहरारू चुनिया या तो दारू चुनिया। हाँ, हाँ, ठीक है, तू चला, आ जावे तब इनका बताइत है। आज तो फैसला होइन के रहे। तब ठीक है बहिनी, हम जात है, फिर बताओ जौन सोचू, हैं? का सोचब? तू चली जा नैहरे, अगर तोहका छुटकारा पावे बताओ, ना त ई झेलत रहा जिंदगी भर। हाँ बहिनी, ठीक है, नैहरे चली जाओ, तू चली जाओ, बताओ फिर, हाँ? हाँ, जात है। ठीक है, आ जावे तब बताइत है। आज जब तक अइहें ना, तब तक हियाँ से उठबो न करब। आ जाए, इनका सबक सिखाइत है बहुत अच्छे तरीका। अरे, अब बताए दे। पैसा ना देती ना, अब फिर क्या है, आज इनका थबरिया हो। ए! लुढ़कत? कतौ ढाल के त नाहीं? क्या लुढ़कत, लुढ़कत रे? चला जा, चढ़ा ना, ना त ना चाप दे, चला जा उधर। जा, पहले पैसा। पैसा तो बाप कमाए के रखे हैं, तो हम माई कमाए के रखे हैं। बाप ऊपर ना जा। पी के आड़ू नहीं के दबा दे, चला जा उधर, ये पी के आए हो जवान। अरे माँ। बाप माई के ऊपर ना जा। हियाँ आवा, एक्कै लात। चल, ना। हियाँ आवा, का भगा, हियाँ आवा। हियाँ आवा, काहे मुँह उठाए के चला गया? हाँ, नहीं तो मारे आया चढ़ के हमका। आज तोहका अपन औकात दिखाई दे, हमार औकात देखबे ना, अपन औकात दिखावे आ रहे, आज तू हमार औकात देखबे। रुका, पहले अपने बाबू के लगे फोन लगाई, तब बताई तोहका। हेलो, हाँ बाबू, चाहे जहाँ हो, कुल मिला के तू हमरे घरे पहुँचा, बस फौरन पहुँचा। आज हमका मारे बाटे उ कलुटुआ। हाँ, रोज रोज से हम तंग आइ गए, आज तो फैसला होइ जाए कि तो उ रहे कि तो हम रहबे। हाँ ठीक है, आवा। आज तोका मजा चखाइत है, आवा तू, आज बताई घरे। अरे भाई, गोहूँ बोवे के समय होइ गई भाई। हेलो, हाँ बिट्टी, मारत बा? एका कचाहिन के बाटे का, ठीक है, हम आवत ही बे, तुरंते बताइत है। ई सार आज कहि देबा, हमरी बिटिया के बहुत सतावत बाटे। नैना के चैना चोराए, ए गोरी तोर लाल घाघरी। जोते बोवे ना मिलत बा एकरी जाती। तना कहाँ हमार बाबुआ रह गए, उनहु के मत मार गई बा, कुछ समझ में ना आवत बाटे। का बिट्टी, का भा? का भा का? जवन रोज होत है, उहे आजो होत बा। आज हमका और मारे बाटे। ज्यादा मार दिए? और का? कुछ समझा ना पउते हो का? कहाँ बा उ सार? हम कुल मिला के ओकरे साथे रहब ना, बस वहीं पड़ा होए पी के कौनो आड़ी झाड़ी में। कौनी ओर है? अरे ऐसे जाबा ना कच्ची रोडवा कहीं, ऐसे जाबा ही, मतलब चिलबिल के पेड़ा वही लगा बाटे, वहीं कतो पड़ा होए, वही दरी पियत है, हम जाइत ना। अड्डा बनाई लेबा का? हाँ, ओकर वही अड्डा है, आज ओकर खाना ना दे है। ठीक है, अबे देखा उनका हम दुरुस्त कर दे, या त मारी डारब या तो। हाँ, हाँ, जा। ठीक बा। आ तो तू लतियावा जाबा करे रे, टेंशन जिन ला, कलूटऊ हमार बाप जात है ना, तोका बतइहे अच्छे तरीका से। हमारू रे आज याद है, मेरी जान है। ए, का बाबू, पालागी? खुश रहा। का आज कहे, काहे मारे थे रे? अरे मारे ना है, ला पहले एक पैक तू ले। नहीं, हम पैक ना लेबे। पहले बताओ काहे मारे थे? नहीं, एक हमरे बिटिया को परेशान कर दे। एक पैक ले पहले, तब बतियावा जा, तब बताई, गलती ओनही के बा बाबू। अरे बहुत टाइट बा। बहुत टाइट बा ना? अरे ओरिजिनल माल है बाबू जी का, ओरिजिनल। बहुत टाइट बा। ले आउ ले। नहीं, बस अब ना लेब हम। नहीं, खत्म कराएगा। नहीं। अरे खत्म करा। आय। और बतावा, हाल चाल घरे के सब ठीक है? सब ठीक बा। चला ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। काहे हमरी बिटिया के मारा? अरे मारे ना, ऐसे छुई दे है बस, वो मार तब काहे फोनवा लगाई? अरे बस ऐसे छुई दे है, हंसी के मारा और मारी दो रे ना हम। चला ठीक बा, हाँ। कौनो बात नहीं ना, लेकिन देखे रहो करा। हाँ ठीक बा, हम बहुत ओका मानी थे, बहुत, हाँ। सही है। चला ठीक बा, चल जा घरे। नहीं, बैठा। नहीं, चल जा घरे। नहीं। चल जा घरे। चला। चला, एका हो पीबे? अबे कुछ देर बाद में। चलो। इतना देर होइ गया बाबू, हमार कवन अइसन फैसला करे लागेन, इतना टाइम लागत है? कतौ कलुटो के लतियावे तो नाहीं ना? अगर हाथ गोड़ तोड़ दिहे तब तो हमका पुलिसो में जाए के पड़े, तब तो हम बंद होइ जाब, कभो रिहाई न होए। जाई देखी तो काउ करत अहा कि ये झूलत की आवत बा। और बेटवा ठीक है? हाँ, इधरिया लखा बेटवा, तू ग रहे फैसला करे कि पिए ग रहे हुआँ? अरे रुका, जात ही नैहरे यहीं से, ओकर बाद माई क बताई, तोहरा हड्डी तुड़वाई थे। बाप ना, पाप है तू, पाप। बेटवा अब ना बोले कुछ, आओ।